लागी बा। इतना जोर से जिन चिल्लावा करा बूढ़ा, 50 दाईं तुहसे कहे है कि बहिरे ना निकरा करा। आ का करे धीरे बोली, कौनो गौने क दुलहिन भई है? हे बूढ़ा, तोहरे तो कुछ लाज शरम बाय ना, मुला हमरे शरम बाय। हाँ, देखत है बड़ी तोहरे शरम बा, झोंटा खोले है जवन। नाउन यस पतोह भई है, जैसे काल का लवंडी बनी है। कहो बूढ़ा, शरम लाज नाई बाय? एक बारी पतोहू के लड़िका हुए, एक बारी बूढ़ा के लड़िका हुए। गाँव देश का मनई सुनिहे तो काव कहिहे, काव मुँह देखउबू? हे देखा, हमरे लड़िकन के ऊपर जिन जायु, हाँ? अरे बूढ़ा, हमार तो छोड़ दिया, कम से कम अपने बेटउआ तो लिहाज किहे होतिउ। ओतना बड़ा होई गए, उनके लड़िका होइया बा, ऊपर से तू हो चालू कइ देहे है। अच्छा, बोलबू तू बहुत ढेर, बुढ़ऊ हमार कहत है, जइ ठू हुए, तइ ठू हुए दिया। हाँ? अबहीं आठे नौ लड़िका तो भए। अरे मोरी मैया, आठ नौ लड़िका अबहीं तुहैं कम आया है। बुढ़ऊ से कह दिया तू दुइ चार बियाह और कइ लिहे होते। हे, shut up! हम अकेले काफी है। चार बियाह का करे करिहे रे? हम अकेले 40 ठौरे पैदा कइ के रख दिया। हाँ? बड़की आए है। चला, ज्यादा बात कही ना करा। ए, नहीं तो। देखा अम्मा, हम कह दिया, हमरे सामने ना निकरा करा तू। जब तुहैं देख ली थी तो हमार दिमाग खराब हुआ था। तोहरे तो शरम लागे ना, हमहीं शरम के मारे मरी जाई थी। अरे, जब हमरे नाई लाज लागती बा, तो तोहरे काहे के तनी शरम लागती बा? काहे ना लाज लागे बूढ़ा? तोहरे नाई लागत तो हमरे ना लागे। हम तो लाज के मारे मरी जात है। दुइ चार दिन और रुकब हियाँ, ओकरे बाद चली जाब नैहरे। रही फैलहरे बूढ़ा, तू अंद फुलाए डोलियो घरे भरे में। चली जाब अपन बोरिया बिस्तर लइके, हो आई यही लड़िका। करे जब तोन्हन के नाई होते, तो हमहू ना हो आई। काहे ना हुअत है बूढ़ा? हमरे तो भाई दूसरा तीसरा लाग बा, तोहार तो छठवा चलत बा। तीन चार ठो ननद, दुइ चार ठो दियावर, कुल मार गांजे तो हयू। अब केतना पैदा करबू बूढ़ा? पैदा कई के धई दिया बूढ़ा, तब के निपुर जाबू, त के बियाह गवन करे? हम बियाह गवन लिया जानियो। अरे लड़िका पैदा करत करत निपुर जाबू, त का बियाह गवन करबू? सियावा, पाला, पढ़ावा, लिखावा, पूरी जिम्मेदारी तो हमरे ऊपर आइ जाए ना। अरे वतना हम धाई के जाब जानियो, धाई के जाबू बड़ी, धाई के जाए वाली है। एतना खेत बारी बा, एतना जर जमीन बा, उहे बेच बेच आपन बियाह गवन करब कुल के। पाँच ननद है, एक ठो और होई जाए, छह ननद चार देवर होई जाई है। हाँ, हाँ, बूढ़ा पैदा कई के धई दिया सबका। क्रिकेट के टीम तैयार कई दिहु, तब्बे मानियो। अच्छा, कुल तई छोड़, खनवा दियबी कि ना दियबी? काहे ना दियब? ना दियब त मारे ना लगबू? अच्छा सुन, आज हमें निमोना चाही खाए का, एकदम चटकारे खाए के मन कहत बा आज हमार। जाए के बढ़िया चटकारे निमोना और भात लइके आवा। चलत हई खटिया में बैठब घमवा में, जल्दी लइके आ। चटकार खाए के मन कहत बा बुढ़ाई दाई के। और का जानी काव काव खाए के मन कहे। बूढ़ा नाही तो बुढ़ाई दाई लड़िका पैदा करे के शौक चढ़ी बा। अबले ना पैदा कर पाई ही। जब पतोहिया आवे लाग तो चली है लड़िका पैदा करे। बूढ़ा, ए बूढ़ा, कहाँ निपुरी गयू? अरे बूढ़ा आवा, खनवा लाए हई। ए बूढ़ा, ई तोहार पेटवा एतना जोर जोर काहे उलरत बा? अरे कुछ ना रे दुलहिनिया, उ तोर नंदिया हुए। हाँ? अच्छा कुल तई छोड़, ई हमरी ताई का त लइके आए है? ई आलू फालू हम ना खाब। तब का खाबू बूढ़ा? तनिका कहे रहे ना कि हमार चटकार खाए के मन कहत बा, हमरी ताई निमोना बनाई दे है। निमोना भात खाए के मन कहत रहा, तब आलू बंडा बनाई के लाई है। अरे बूढ़ा, बुढ़ाई दाई चटकार खाए के मन कहत बा, त जाए के खुदे बनाई लिया करा। भतार काटा, अब्बा उठाए के थरिया ऐसे मारब ना, तहार मुँहे टूटी जाए, मरबू मुँहे फाटी जाए। एक तो बैठे बैठे पावती है बूढ़ा, ऊपर से कहती है कि ई का बना बा आलू बंडा। कहिया तुहू साग सब्जी लाई दिया करा, धई दिया करा, तब नीक नीक बनाई। सुन पतोहिया, हम तो खाई लीती आलू फालू जवन खाए के रहा। मुला ई तोर नंदिया कहत बिया कि हम निमोना भात खाब। ना बिटिया, वाह देखो, कहत बिया हम निमोना खाबै। हाँ बिटिया, बिटिया के भरोसा चलबू का बूढ़ा? अबही निकरी ना, बिटिया कहन चले लागी। बिटिया जवन कहे उहे करबू। अच्छा चल बात खतम कर, हम यही बैठा थई और जा तनी निमोना भात बने के लेके आओ हाली से। निमोना फिमोना अबही ना बने बूढ़ा। अरे बिट्टी तो बाने तो नहीं। वाह रे बिटिया, देखा बूढ़ा ना निपुरी गई हुए। जा ले आओ रे, का लखत है खड़ी होई के? बने लाओ निमोनवा। निमोना उमोना ना बनी पाए यही जोनी। छीमी नाई ना। अबही कल यहाँ 1 किलो छीमी आई रही, कुल चुकी गए। वो तका हमरे सौकी लागी रही बूढ़ा। ठीक बा, लगाओ बुढ़ऊ के लगे फोन, कह दे हमार छीमी खाए के मन कहत बा, ला आवे छीमी उमी एक आध झोरा। अब बूढ़ा का तू मोबाइल नहीं धरे हो, कह ना दिया तू बुढ़ऊ से। हाँ भाई, जा हम मंगावत हई। हेलो, हेलो डार्लिंग, ये देख तो दुल्हनिया लाग नाई ना का फोनवा, आवाजिया ना आवत बा। चला त बा फोनवा बूढ़ा, बोल तू नाई। हाँ डार्लिंग, तनी छीमी लेहे आया, हमार नाई खाए के मन बा, तोहरे बिटियावा खाए के मन कहत बा, जौन पेटवा में बा। हाँ, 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 5 किलो बस, 5 किलो। लिया, अब तोहार बुढ़ऊ छीमी लइके आवत है। चला, आज कम से कम साल भर के बाद सब्जी त कौनो आवत बा खरीद के, नाई रोज हमरे मनसेधुआ कमाई खर्चा होती रही। अरे ए पतोहिया, अरे देख तो, कैसन पेटवा हिलत बा रे, ये देख तो। अरे अम्मा, होए का यही लाग? चली अस्पतालवा, लेकिन दुल्हनिया पहिले हमार निमोना भात खवाए दे, तब भाई हम जाब अस्पताल। ए अम्मा, हुआ के पहिले हम अपने नैहरे चली जाबे आज। हाँ, हम हियाँ रहब ना। हमरे तो मारे शरम के एकदम धसी जात है। एक बारी पतोह होती बा, एक बारी सास हो आवती बा। जा बहिनी, का बताई, हमरे इतनी शरम लागत बा कि शरम के मारे एकदम हम धसी जात है। अरे ए दुल्हनिया, दूधवा तो वही पेन नहीं है, दौड़ धरे है गरमाए का, जा उठाए लाओ तो पी ली जल्दी से, नहीं कहूँ हुआ ही ना लागे अब। हाँ बूढ़ा, दूधवा बिना तहार जियरा ही जात बा, रोजे तो कुल पिए बैठी रहत हू बूढ़ा। एको बूंद दूध न हम पाई, न हमार मनसेधू पावे, न पेट में नान के एक ठो लड़का बा, न ऊ पावे। आ तो हम थोड़ा पी थी, वो ननदिया पिया थे ना, ननदिया पिया थे। एक ठो गाँव का राख लिए हो, दिन भर वही दूधन पर रहा थे, पूरा दिन दूध, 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 दूध इनका केउ छुआई ना पावे। अरे दूधवा जब हम पी थी तो काहे तोहन के जलन हुआ थी क्या? काहे ना जलन हुए बूढ़ा, हमरा सबका दिया करा। हाँ तो काहे ना पीते खाते तोहन का हम रोके हई? अरे बूढ़ा, जब तुहसे बचे तब भाई तो हमरे सब खाब पिया, धरे थे रही थी वही गेठवा में, का हम रोक लगाए है? हाँ, बड़ा धरे रहा थी। अब तीन चिब चाह बनावे ताई ले ली थी, तो मारा तू गौवा बहार कह दिया थू, पूरे गौवा भरम जनाए दिया थू। जनाए दी। हाँ, काल ही तीन चिब मलाई का खाई ले रहन दूधे के, पूरे गाँव भर में डंका पीटी आए रहो कि हमार पतोह मलाई खाई ली दूधे में के। हाँ? एक दिन मान लिया खाई ले रहन है, तो का होई गवा रहा? रोज तो तू ही खाथू, खाए खाए मार जवान होती है। हाथी तो होई गयो, मलाई खाए खाए। अरे भतार काटी, हम नाई खाई थी मलइया, मलाई हमें नीका ही नाई लागा। उ तो तोर ननदिया कहत है कि हम मलाई खाब, मलाई खाब, तब हम खाई ली थी। हम कुछ नाई खाई थी रे दुल्हनिया। हाँ, हाँ, ननदिया तो कुली खाए कहबे करत है। ए, यह देख पतोहिया, यह देख केस कूदती बे। कहत बे मम्मी मलाई खाब। अरे बूढ़ा कहत है हमका निपुअर दिया यही पेटवई में। अब वो कह दिया बूढ़ा, कह दिया। पागल होई गए है का रे पतोहिया, निपुअर दे। अबहीं एकरे बाद दुई ठो और हो बस। ओ ही रे मोरी मैया, एकरे बाद अगर हो बूढ़ा ना, तो जहर दे दे निपुर जाबू तू ही। हाँ, दोबारा आपकी लड़का हो आए बूढ़ा तब ठीक है ना परे बताई दिया था। बतावा बहिनी, होवत हई हम, पिरात बा हमरे, फाटत बा इनके सब है के। हाँ? अरे बूढ़ा, कम से कम बेटा पतोह के मुँह देख लिया करा। फाटत बा बतावती है। अरे अम्मा, दीदी सही कहती है। लड़िका होवे कब की दूनी थमई हुआ था। लिया, एक जनी कमी रही, तुहू आई गयू भाषण दिए। अरे बहिनी, हमार बियाह है लेट भा, त का करी? अरे बूढ़ा, बियाह लेट भा, त एकर कौन मतलब बा कि तू दर्जन भर लड़िकवे पैदा कइ लेबू? का चाहती है, स्कूलिया में कुल तोहरे लड़िकवे रहे, ले ले टठिया बजावे। देखा दुलहिन, हम चाही थी हमरे 10 बिस्सा खेत बाय, और हमार दसों लड़िका बैठ जाए, त एक एक बिस्सा खेत एक्के दाईं मोलार दिए, काट के एकदम गिराई दिए, समझियो? त बूढ़ा तू यही लड़िका हो आवा रोजे, और हमका पठाई दिया नैहरे, जानू? हे दुलहिनिया, हमसे बहस ना कर, हमार निमोना खाए के मन कहत बा, हमका निमोना जल्दी बनाई के खवाओ। छीमी आवत बिया, तोर बुढ़ऊ लइके आवत है, जल्दी से वका निकुअल और जल्दी से बढ़िया चटपटा निमोना बनाई के हमका निमोना भात दे। तोर नंदिया भुखानी बा, बहुत जोर से कब्बे से लात मारत बिया। और जल्दी हमका बनाई के दे। देखत है बहिनी, बुढ़ाई दाई बूढ़ा के लाज शरम नाय लागत बिया कुछ। पतोहू के लड़िका होवे के उमर समय बा, तो अपना लड़िका होवे चालू के है। अगेने बुढ़ऊ हमरे है नदी गाड़ू, वनहु लाज शरम धोए के पी गवा है। सयान सयान बेटवा है, बेटवन के सामने रचिका लजाबे नाय करते। अपना कोनियाई के चला जाइए हुआ पीछे वाले कोठरी में, दरवाजा बंद करके कोनियाई जाइए। अब बिटिया पता सोए वसारा में। जा बुढ़ऊ, का जानी कौन करम किहे रहन कि तोहरे घर में पतोह बन के चली आए। ए बड़की अम्मा, ये, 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 ये। आही रे मोरी माई, पियट हिलावत लड़िका का हमरे हवैया बा, नान नान गेदहरा हमका चिढ़ावत है। रहै दिया, चल थई नरसिया के फोन कइ दिया, कहि दिया बाबा ना होए, अब रोक दिया यहीं पे, ऑपरेशन करवाइ लिया। बूढ़ा तोहरे त लाज शरम लागत ही ना। काल मंगरू के बेटवा का कहत रहे हमसे, का तोहरे घर हम सुनत है, तोहरे सास के होइया बा, तोहरे होइया बा, तोहार सास है, ऐसे ऐसे मटक मटक चलती रही। अरे उ नदिया गाड़ा कलिहे हमका चिढ़ावत रहा, हमरे होइया बाटी ऐसे चिढ़ाइए भगवती का लूटू, उनका माई नाय होवती रही नी, उनका माई नाय फूली रही, वैसे वह होई गए हैं। अरे अम्मा, उनकै माई जब होवती रही तब दूनी थमैला हा, अब उनकै माई नाय होवती के दहला वदहला। लड़िका बच्चा होवे तब तू उमल छमय हुआ था अम्मा। बुढ़ौती में लड़िका पैदा करबू तब दुनिया दिया त हथबै काले। चल पतोहिया, अब तोरे कहे से हम ना होआउब, अब एकदम बंद। अरे दुल्हनिया काव कही, हम होआवे नाय चाहती रहन, मुला ई तोर नंदिया जवन बा, ई ऑपरेशनवा तूर के चली आई। हाँ? मुला बहिनी, अब ऐसे गलती कब्भो न करब। बिटिया पतोह बेटवा टोला पड़ोस सब हँसी उड़ावे।